ए छोटका, आई तनी आवा, खाना फाना जल्दी से बनाई लेवा जाए। आज त हमार कुछ अउरई विचार बा यार। का भा दीदी, का करे बुलाओ हो? अरे छोटका, चल तू कहन अंदर में गैसिये बनाई लेवा जाए खनवा। देखा त इतना गर्मी होत आटे, पागल होइ जाबू तू। अरे दीदी, का करे गैस जलउबू? गैस हारे गाढ़े के लिए रखा बा जानू, जैसे कबो नात रिश्तेदार आई गएन तो उनके सामने चूल्हा जलउबू, ओका ना इमरजेंसी के लिए रखी है। तू जिन परेशान हो, हम चूल्हा पे खाना बनाइ लेब जानू। अरे नाही छोटका, हम का परेशान होब? अब तू परेशान हुआ चाहे हम होई, बतिये त एक्कई बाटे। उ बात त सही है दीदी, लेकिन तू जाना घरे में आराम करा, हम चूल्हा फूल्हा बार के खाना पीना कुल बनाए के मान धोए के धई देबै, तोहे परेशान होए के जरूरत नाई बा। तोहे लागत हम तोहे अकेले छोड़ देबै चूल्हा मुड़ी नावे बिदे? अरे अकेले कौन बात है, का दू चार 10 परिवार के खाना बनावे का है, तो दुइये चार जने। तो दुइये चार जने भल भैंस है। आज देखत हऊ कुछ ज्यादा ही औसत लागत, बरसे का? हाँ दीदी, बारिश होए तब इतना घमसता। हो जाता है तब छोटका निक रहा। ठीक बा दीदी, तू बैठी रह, हम बर्तन लेवार के लेके आवत ही। आ जा, टोपवा डेकचिये लेवार ला। झट्ट सुम्मे दाल नाई देबै, भात नाई देबै, और सुना रोटी ये जिन पोऊ, नहीं तो तू करिया होइ जाबू, धुआं लागे। अरे दीदी, कौनो बात ना आटे, ई त मनई के चमड़ा या करिया गोर तो होत ही रहा। ऐसे ही रहू, जैसे होइ गयू, कितना निक लागत रहू, गाल एकदम रसगुल्ला से गोल गोल फूला रहा। अब देखा, कुल चपक जाता, ये खटनी पड़ जाता तोहका। चली जे छुट्टी में अब नैहरे तू। अरे दीदी, हम ऐसे कैसे नैहरे चली जाई? हम नैहरे चली जाब, तोका बिना फालतू के परेशान होए के पड़े, चूल्हा पे खाना बनावे के पड़े, और जौन है कपड़ा हाथे से धोए के पड़े, मशीनो में न धोए के पड़े, तोका कुल काम अकेले पड़ जाए। यही बरे ना हम नैहरे ना जावा चाहित। हाँ, कमन जरूरी बाटे, कई दिन ल ना जाबू, आज ना काहे हमें करहिन के पड़े। अरे उ सब ठीक है, जब जाब त जाब, लेकिन अब हमार जाइयो के मन नान जानू दीदी। त आगी धराई तब? हाँ, तू आगी धरावा, हम बर्तन लेवार के लेके आवत हाँ, ठीक बा। बतावल हमार छोटकी केतनी नगद बा। आजकल के जुग जमाना में, कलयुग में एतनी नीक देवरान मिले। आजकल के देवरान त सीना पे चढ़ चढ़ जेठानी के पीटत हइन। और सासू के, ई बेचारी बा रात के बिना गोड़ दबाए हमका सोवई ना जात ही। और दबावत दबावत बेचारी झूले लागे, कहब चली जा, चली जा, जब ला हमका सोवाई न दे तब ला हटे न। नसीबई वाली है, केतना अच्छा परिवार और घर मिला बा हमका। चली मिलजुल के करवाई लेई, अकेले बेचारी केतना करे। कहत ही जिन बनवा चूल्हा पे गैस जलाई ले, तुहू बिदा नाई मानत हइन। अब का करी? चला तब से हम धराई ले गई बाटे, उ लेवार के लेके आए। बर्तन पे लेवा चढ़ाई देई, ओकरे बाद में चली खाना पीना बनाई। दीदी बाटिन ना, झूठै परेशान रहथिन हमरे पीछे, कहीं हाथ बटाई लेई, हे कइ लेई, होई कइ लेई। हम खुदे कुल काम कइ लेब, झूठुए हमरे पीछे परेशान रहथिन। वैसे एक बात बा, दीदी हमें इतना मानत हिन कि काउ बताई, उतना तो आपन सगी बहिन न माने, जितना दीदी हमें मानत हिन। सास ससुर के पूरे खानदान के इतना प्यार मिलत है कि हम बहुत खुश नसीब है कि इतना निक हमें घर दुआर मिला। हम तो हर जन्म में भगवान से प्रार्थना करब कि यही परिवार हमका मिले, जई बार हमार बियाह होई। खाना पीना बनाई ले, कहत यहाँ गैसी बनावा, फालतू में गैसी का खर्चा करी, हाथ गोड़ भगवान देहे यहाँ, इन्हन लकड़ी कुल रखा बाटे, गैस फालतू ही जाए, 800 रुपये, 900 रुपये भराई बाटे, कहाँ से इतना कुल आए? जितना अपने घरे खर्चा बचाई लेब, उतने हमरे लिए अच्छी बात है ना। और का करे के चाही? बूढ़ा का जनी कहाँ गई हैं, आइ जातिन, चाय पानी बना है, टाइम से पी पाई लेतिन, लेकिन का जनी कहाँ गायब रही, वह जब सब खाए पी लेही तब पहुँचही एकदम पीछे कहीं। हम सोची थी कि सास ससुर जौन है पहिले आगे खाए लें, ओकरे बाद में पतोहुअन के मुँहे में कुछ जाए। लेवा चढ़ाई लेत ही, जल्दी से आगी जलाई के बनाई ली, कहीं जान बरसई आवे, बरस देही भगवान, त जौन है पूरा जौन है चूल्हा फूल्हा नाश होइ जाए, कहाँ खाना पीना बनाउब। दीदी तौने कहा थिन कि नैहरे चली जावा करा छोटका, नैहरे चली जावा। नैहरे का करे जाए, दू दू ठी भौजाइन बाटिन, भतार काटिन, हमेशा देख के जरते रहतिन, मनतिन जनतिन त हइये ना। ओसी निक त हमें ससुराल में प्यार मिलत है, त काउ करे नैहरे जाई। मनई सही कहे बा, अगर जौन है ससुराल में इतना प्यार दुलार मिले, त मायके कबहू याद ही ना आवई। ना हमार बहिन कायदे कही, ना हमार भाई भौजाई कायदे कहाई। छोटका आवा, आग धइले है बा, फट से लेवार का आवा, खाना फटाफट बनाई लिहा जाए। धई दे। हे दीदी हो। का भा? चूल्हो के मुँहवा कितना बड़ा होइ गवा बाटे। हाँ यार छोटकी, तोरे मुँहा की ना है, फैला जाता। हमार त ना, लेकिन तोहार जरूर फैला बाटे। हाँ, फैला बाटे। हंसत हूँ हेंगे खुलत है। आए त भाई, हियाँ ले खुले वाले के नसीब होत है जानू। कहत ही दीदी। हाँ। तू उठा, हमका बनावे दे खाना। नाही, तू बैठी रहे, हम बनवत ही ने। अरे दीदी, हम बनाउब ना, हम कहत ही खाना। धुआं लागत आटै तोरे छोटकी, करिया जाबे ताई। अरे दीदी, तू काव करे हमार एतना ख्याल रखत हू? हमार त ख्याल एतना हमार सगी बहिन नाई रखत, तू का जनी काव करे रखत हू। तू फालतू परेशान जिन हो, फालतू में दुबराई जाबू। एक काम करा, घरे में जा, हम खाना बनाई। दुबराई जाबे त नगदई बे, तोहे पता बा 5000 का डाइटिशियन रखे हई, उ हमें बताए काव खाए बा, काव पिए बा, कैसे सोवे बा, कई बजे का करे बा, कुल त बची जाए हमार। डाइटिशियन? का? डाइटिशियन। डाइटिशियन? हाँ, डाइट बतावत है, ऐसे खा, ऐसे पिए त दुबराबू। एक साल से डाइट करत ही छिनारी के, रचके फर्क ही शरीर ही नाई पड़ता। नाही दीदी, तू फालतू कोई डाइट फाइट रखत या जानू, दुबराए जाबू, निक ना लगबू। कमजोरी धइले तोरे जो नाई चक्कर फक्कर आए, गिर फिर जाबू, है हाल आए, जैसे बाटू ना ऐसे नीक लागत। अभी है या गरम पानी पी पी खेपड़ाई गई है एकदम। अरे कौनो बात ना दीदी, स्लिम चेहरा कितना अच्छा लागत है, तोहे काउ पता? बुरा जिन मानू छोटका, हमार प्यारी देवरान हऊ तू। चला ठीक है, हम तेल डाल कैसन कुल माछी बैठाए हऊ मंगिया पे? ई माछी ना होई, ई फैशन ही आटे आजकल के। तितली बैठी जैसे। हाँ, सजाए यही ना अपन मुड़वा। हाँ, पनिया बा ओमे? पनिया बाटे, लेकिन पहिले पेन का डलबू? चावल डाल दई, होई जाए। चावल डाल दे, तू उठा ना, हम बनावत ही। हम बनाई लेत ही, तू रहई दे, तू जा घरे में बैठे। और पल्लू उल्लू लई ला, आँच फसाँच लागे, मौसो करिए होई जाए। इतना दवाई कराई के तोहर कुल बोचकी बोचका भरा फोड़ा सोड़ा कुल ठिकवाए है। हाँ दीदी, उहे तोहरे निकले लगा बा ना। देखा तई चारों कति गाले में फैला चला मनावत त रहू, तोहरे होई जाए। काहे ना? लेट से भा, लेकिन होई नहीं है। हाँ, तू हंसी लेवा करा दीदी, तू हंसत हू ना तो एकदम ऐश्वर्या राय लागत हू। अरे वाह, सही में। हाँ। अच्छा, चला ठीक बा। पलटवा लाल खाई छुआई दी का, ऐसन बात होई? अरे दीदी, ऐसन करबू का तू? नाही, मजाक करत रहे। जा दीदी, उठा जा। का करई हम उठी तू? अरे अंदर जा, आराम करा, तू फालतू में परेशानियां तू जा अंदर, हमई बनवाई दे। नाही दीदी, खाना हम बनाउब। हम बनाउब। हम बनाउब। हम बनाउब कहत ही। दीदी, हम कहते हम बनाउब। कहत ही तू जा, हम बनाउब। अरे दीदी, हम बना लेब, तू का करे फालतू में परेशान होबू? तोका आराम करे के चाही। इतना भारी शरीर लेबा, कहूँ गिर फिर जाबू, मुँह से हम चोट चाट लग जाई। बस, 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 शांत रहा, हम बनाई लेबई। अरे बाप रे बाप, देखा रची, ओ कहत हइन हम बनाइब, ओ कहत हइन हम बनाइब, ओ कहत हइन हम बनाइब। देखा देवरानी जेठानी में इतना प्यार उबड़ा बा। एखे हमार जेठान बा, हरदम जरते रहे। एन्ने दुन्नो मिल जात हिन बजारे, हाथ पकड़ के जइहीं, हाथ पकड़ के अइहीं, हमरे आगे झमकइहीं। एखे हमार जेठान बा, जब जाए लगे बजारे, हम कहब हमहू चलब, बहाना मार दे, काल जाबे, परऊ जाबे, सोचत हरा खर्चा करइहीं। देखा रची कैसे मिल मिला के रहत हिन। हम तो सोचत हई ने, इनका सबका चुगली लगाई लगाई दुई चूल्हा कराई दे। उही के इंतजार बा है, होता ही नाई बा है। चली आग लगाई रची। हम बनवत ही ने। अरे दीदी, कब से कहते हैं बनवत ही, बनवत ही, जबरदस्ती करती है, जब बनावत ही तब काहे परेशान या देखा, तोहरे आँखी में आंसू आई गवा। दा, दा पोछ देई। अरे दीदी, कौनो बात नहीं, नु आंसू आवत रहे, धुआं लागत है तो आंसू होबे करे। हाँ। हाँ, पानी दे दे, गरम होता है, और जैसे पानी एकदम खौले लागे ना, वैसे चाउर डाल दे। दा पोछ देई। आ दीदी, मेकअपवा? मेकअपवा कहाँ करे आऊ तू? हमार छोटकी वैसे इतनी सुंदर बा, मेकअपे कवन जरूरत बा? अरे सड़म्फा तू? हाँ, हाँ। ये तो वैसे ही चोट्टिन की नाई आइक बैठ जही ना, तू जानी ना पाऊ। हाँ, ई त बा। कौन जो दिए चोट्टिन के नाई आइक बैठे के? आई रहो तो बोले चाले हो तो एक आध आखर वैसे सुनत ये हमार सके बात के, बात ना सुने के चाहे जानू बिट्टी। हाँ, जानी थे। अब तू सभी बतियात रहू, का करे टोकी। उन्हें बिट्टी जिन कहा, उनकर भतार तोहरे आदमी से 4 साल बड़ा बा, देखे में वैसे ही है इनो। ए, थोड़ा छोट के हइन ना, तो हमरे मुँह निकल जाते बिट्टी। हाँ, बिट्टी ना यही नो। अच्छा दीदी, इनकर उमरिया बड़ी बाटे कि एकर हाइटिये इतना बा? उमरिये तो हौस ज्यादा बा, भल भैंस देखे में तू बुढ़ापा उनकरे आगे लागा तू। हाँ। लेकिन तोहसी बड़ी हईन। अच्छा, ई बात बाटे। हाँ। तू तो जवान लागत हो उनकरे आगे, हम बुढ़ापा लागे ही तो। अब बताओ, कुछ काम वाम है का दुलहिन? हाँ, काम रहा वैसे, खाना पीना बन गया बा, तो बोले बतिया चली आए। लेकिन अबहीं हमरे हियाँ ना आई बना बाटे, बनउबू का? नाही, बनाइब ना, जैसे हमरे हियाँ बन उन गया, खाई ओई के आए हैं। ऐसे जिन बोला छोटका, नेवल लग जाए उनका ना। ये दीदी, एक काम करे, तोरे देखा कितना मुँह में पसीना भाई, तू जा पंखा चलाए के आराम से लेटी रहा, हम खाना बना के लेके आवत हई। हाँ, जा। हाँ। ठीक बुरा तो ना मनबू ना? नाही दीदी, बुरा का करे मानब, तू तो हमार बड़वार बहिन जैसन बाटू। जात ही एसी चिल्ड कई के रखा बाऊ हवा लिहू। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। अब हाँ, हमहू आवत है रची बोले बतियाए। काऊ कहू हो? काऊ कहू दुलहिन? कुछ ना, जैसे कहा कहीं घर में हमहू जाबे एसी का हवा लेबै रची। अच्छा, तोरे हियाँ एसी, कूलर, पंखा उंखा कुछ ना ना? गजब बहिनी, तोहार घर ऐसे ही टूटा फूटा बा, आ तू गजब के सम्हार लइ गऊ जानू। देखी तोहार बुढ़िया दिन भर उहइ बेना डोलावत रहत है, अउ तू परबत के बाटू कि कैसे ही सहत या। हमार ऐसे ही घर दुआर होत ना, तो ऐसे ही लात मार के चली जाइत, लेकिन टिकित ना। अच्छा, तोहरे दुनो जने का में बहुत पटत है, मानत हिन का तोहार जेठनिया? अरे काहे मनही ना भैया, घरे के एक्कै जने क ही तो दुनो जने के मनही ना। काहे के ना मनही? जानत हो केथा बिना मानत हिन? केथा बिना मानत हिन? अरे जवन तोहार भतार पैसवा देता कमाए कमाए, जानत हऊ तो तोहार क्रीम, पाउडर, लिपस्टिक, लाली तोहरे रूमे में रहत हिन, तोहार बाप एसी, कूलर कुल देहे बहाई है, कुल आपन हवा लेत हिन, ऐश करत हिन, तोहसे खाना बनवावत हिन चूल्हा पे। देखा, पड़ोसन जौन होथिन ना, वो कभऊ केहू के भला नाई चाहतिन, वैसे ही तोहू नाई चाहत या। आइ के भड़कावत या, हमरे दुन्नो जनी बहिन के बीच में फूट डालत या। देखा, हमार दीदी ना बहुत अच्छी बाटिन, 100 में एक हमार दीदी अहिन जानू। हमका एतना मानत हिन, एतना प्यार करत हिन ना कि आज के जमाने में कौनो जेठान देवरानी के मनतिन नाही। तोरो घरे में बाटिन तोहार जेठान, जानी तोहे केतना मानत हिन जानू। हाँ, मानत हिन, तो हमसे जरते रहत हिन। समझ ले छोटका रची, समझ ले। अए काऊ समझ लेई, हमका ना ढेर के कुतुन्नी जिन बतावा, हमार जैसे घर चलत है ना चलइ दा। हमार दीदी ना देवी अहिन देवी, हमरे दीदी के जैसा केहू बन ना पाए, जानू कि ना? उही तोहरे देवरान जेठान देखी हमेशा फट फट झगड़ा होत रहत है, मारपीट करत रहबू, कहूँ होई बर्तन फोड़ दिया, कहूँ तू फोड़ दिया, कहूँ तोहार झोटी पकड़, कहूँ ओकर झोटी पकड़बू, ये कुल करत हू, आइ के भड़कावत या। अरे नाही, समझ ला, आगे जाके पछताबू। पैसा कौड़ी देत हू ना, इही के नाते मानत हिन। ओता बैठ के चापत हिन है। चपतिन नाई, ओ करई बरे सब काम तोरावत हिन, लेकिन हमहिन ना उनका करई नाई देत, मना करी थी। और एक काम करा, अगर तू चुगली कर चुकी हो ना, तो अपने घरे से सीधा चली जा, नाहीं तो कहा चली पहुँचाई आई। बड़ी हरहट बा है। का कहते दुलहिन, पहुँचाई देई कि चाय नाश्ता बई जो हतिया देई? अरे नाही, चली जाबे, जैसे आए वैसे चली जाबे। हाँ, ना हो दुइ घूँट खौलत पनिये पी ला। अरे नाही, रहे दे। चला ठीक बा, जा। हाँ, छिनारी के पड़ोसन इहे मनई कहे बा, केहू केहू खोती नाई। हमरे देवरान जेठान में देख लीन, एक दूसरे में इतना प्यार बाटे, एक दूसरे के इतना मानी जानी थी, तो चली आइन ओमे चूल्हिया लकड़ी फोरई बरे भतार काटऊ। इनका नाई पता है कि हम केहू के बाते में आवे वाली नाई है। हमार देवरान जेठान के जैसे ही प्यार चलता है, वैसे ही चलत रहे। जाई ली आई, चावल डाल देई, अदहन एकदम खौल के राखी होई गयो बाबा। ए पतोहिए, पतोहिए, का जानी कहाँ बाटी? हाँ अम्मा, का हुआ है? का हवे? एक तो दऊ चढ़ाए आवत हैं, खाना वाना बना, मिले उले कि ना मिले? खाना बनत बना का करी, परेशान हूँ, मिल जाए खाना बनाई के, थाली सजाए के लियाए के तोरे मुँह में डाल देब, तो कुटुर कुटुर खाई लू। कई बजत है? 12-1 बजत है। 12 नाई बजत है। हाँ, तब के बजत? अबई 11 बजत है। 11 नाई, ऊ बजत बाटे। ऊ का बजत बा? घड़ी ले हो, घोड़ा ले हो, मोबाइल ले हो? हम घड़ी ना देखे जानी थी। हमेशा चिल्लात रहत हू अम्मा, जाबू ही गाँव चौड़रा कटबू चारो कइती, और आए के बाद में हमरे सबके ऊपर चिल्लाई लागत हू, ना जन तू घर में केतना काम धाम रहत है। का करी, एसी में तो तू सभी सोई रहबू, बैठी रहबू। हाँ। तो गाँव गाँव टहरम न त तोहे लेके जुड़ाब। एसी छिनारे कबो चलवाऊ देत हू, हमार बाप जब से एसी दे चलावे ना देत हू, कहबू बहुत बिल आए, इतना आए, उतना आए। जहाँ रचिया गाँव में गए, तहाँ एसी चला इनकर। चला ठीक बा, चिल्लात यहाँ। चिल्ला। का भा अम्मा, कैसन चिल्लात हू? अरे दुलहिन, खाना वाना मिले कि ना? एक तो दऊ देखत हऊ गरजत ठनकत बाएन। हाँ, आन्ही आवत आटा। आन्ही पानी अम्मा, का बिगड़त हऊ छोटकी बेचारी के? हम तो का कहे गैसे पे खाना बनाई ले, तब बेचारी चूल्हा बार के धुआं में मरत, हम कहे बनवाई ले। हमें कहे जा दीदी तू बैठे, हम बनाई लेत ही। आजकल के कलयुग में इतनी निक पतोह न दिया लाई ले हेरबू तब न पउबू। और जब पाई गई हो, तोहे कदर ही नाई ने। हाँ। इहे अपने परोसे जलेबा के देखा, कैसन कैसन पतोह पाए हैं। अरे, जलेबा पाए हैं, तो ही के मारा हमहू ओइसे पाइत का? अबे तक ले बेचारा गाँड़ दर्रत हिन, बुढ़ाई गई हैं तब कबहूँ सुख नाई पाइन। ए बहिनी, दर्रई वो दर्रई, हम त ना दर्रब। हाँ, ना दर्रब। त हमहू सब ओइसे करे लागब त तोहू दर्रे के पड़े। नहीं त सुतारे सरा ओका बिगड़ा जिन करा अम्मा, हमें तकलीफ होत हमार। का करे लगबू? हाँ। का करे लगबू? जाए दे दीदी, फालतू का बूढ़ा से लड़त या, इनकरे पास कोनो काम धाम त बा ना लड़ाई सिवा। जनते ही हइन, दू ठी पतोह हइन, जोन है बनाए बनाए देबे करे, हम चढ़े चढ़े खाब, चढ़े चढ़े लड़ब। खाब न का करब? तोहरे बाप के कमाई हउवइ, दिहे हैं तोहर बाप, कठार लदाई दिहे रहेन। हमरे बाप के ऊपर तो जिने चढ़ू, नाहीं मारब ना खोड़हा दाँत निकलिन जाए। जा तू हरिया, तोहइ ये सास। हाँ। मारी हूँ। हमरे बाप के, हमरे दीदी कुछ जिन बोला करा। तोहरे दीदी के बोलब, तोहूँ की। देखा, हमरे बाप महतारी सबके बोल दे, लेकिन हमरे जेठानी के ऊपर चढ़बू ना, तो जान ला हमसे बुरा केहू होए ना। अरे राम रे, जेठान इनकर रनवास है, इनका करे बोलब। रनवास। शांत रह तू, ओका कुछ जिन कहा करा, हमका तकलीफ होत है। तोहे तकलीफ होत है, कुछ वहाँ बोले लागब तो तोहे बहुत तकलीफ होत है, तोहे चढ़ाए बढ़ाए हऊ। हम का करे चढ़ाए बढ़ाए? चढ़ाए रहे, भोगबू, भोगबू तू। जब ओकर आदमी कमाता, पूरा घरे खर्चा चलावता, ज्यादा ज्यादा उही का आदमी कमाता, हमार आदमी मान ला 20,000 कमात, उतने में का होए? पूरा खर्चा पानी उही चलावता, तब बेचारी करता, अब का करे, मर जाए? जीव तो देहे रहत है हमेशा। एकरे माने ज्यादा कमात हैं, तो कपारवा पे काहे न बैठाए के घुमावतू काहे न? तो ठीक बा, उहे बहा बंद कई दे, झगड़ा झंझट कई लेब, तू है हमसे के हर एक चीज भी तो सेहकई खोई जाए। जाए दे दीदी, लड़ा झगड़ा जिन, जानू कि नाही। और तू खाना बरे परेशानी है ना, हम तोहे बना के लेके आवत ही खाना। हाँ, ले आवा। हाँ, लेके आवत ही। ले आबू के लगबू। झौझियावा जिन करा करा हर हमेशा, समझू कि ना, चढ़ी जिन रहा करा। हाँ, तोहर कदर करते, तेकर का मतलब है कि तुम्हारे मूड़ पे चढ़ी रहबू, मूड़ पे चढ़ के मुतबू का? जा जल्दी से लेके आवा खाना। हाँ, जात ही ना। बढ़िया है। आ छोटका रोटी पोई दिहू। अबे रोटी नाई पोआवा, भात उसिन के धई उठावा, तौने पर बखान लूटत हन। हम तो भात ना खाबै। भात ना खा। रोटी पोबू त खाब। त हम त खुदे कहता ही रोटी पोवाई दे। हाँ, जा पोवाई। शांति बनाए रखा करे, इतना काहे तू बोलत हू? का करब? अब तोहई सोचो, ओकर आदमी इतना कमात बा, कमइये बंद कई दे, हम तू रोडे पाए जब जौन आइटम पाइटम रोज खात हू। अब का? ए अम्मा, आन्ही आवता, चला चली भीतर। हाँ, आन्ही पानी आवता। अब हाँ, एक आध डार गिरे त सुधते रही, पैसा नाई न बाई। सुते रही करे बदे पैसा ना जा। हाँ, कहाँ बा खेतई बेचे कहाँ बा? खेतई बेची देबू त कौनो बेजाई जा। अब हाँ, निपुर जाबू। निपुर जाबू। अब का जाबू, अब त दतवा तीन चार ठे बा, वो गली जाए तब जाबू। हाँ, गलाई दे, दतवा गल जाए तब जाबई। हाँ। जवानी में खूब घमंड रहा, दाते बुढ़ा में दाते गायब होइ गया। चला चली, आन्ही आवत उड़ जा। हाँ, चला। आवा। बिस्तरा फिस्तरा हटाई ले। हाँ, हटाई ले बिस्तरा। चला तू चला, हम लेके आवत हई। उपरी कुल झुराई गई बाटे बढ़िया से, लकड़ी ओतना झुरान बा, दइवा एतना घेरे, चाहे जबै छुल्ले से मूत दे। सोचत ही पूरा उपरी धरवाई दई बरजा पे, नहीं त कहाँ से खनवा बने, एक दाईं बरस देही, पूरा मेहनत हमार से गोबर होइ जाए। ए छोटका, छोटका, आई घमेलवा लइके आउ तू, उपरिये ढोई लइ चल तू। आवा फट से। सरियाई ले फट से, कुल एकदम कोर्रा होइ गवा बाटइ। अरे का यार छोटका, तू तो और। अरे दीदी, हम सोवत रहे, नींद में रहे, जानू तोहर अवजिया इतना तेज भैंस नियन हमरे रूमवा में का तुरंते उठ के बैठ गए हम। अरे ब्लैक डॉग मारे है का? नाई दीदी, हम का कहत ही, तू का करे हियाँ फालतू परेशान भऊ आए के? हम हियाँ पूरा ऊपरे ऊपरे हटाई लेत ही, तू जा दूसर काम कर ले। कौनो जरूरत नाहीं, कुल तोहइन कई लेबू, अपन शरीर नाहीं देखत हऊ, पतरान जाता हू है, ब्लाउज देखा इतना ढील होत जाता। अरे दीदी, उ सब राजकाज अटे, मोटा पतरा तो खड़ी लगा रहत है। भरत ही ने। अरे छोटकी, आराम से रे, तूफान होइ जाते। माने के पड़े, इतना करतबी देवरान पाई गई है, एक मशीन भई रे, रोबोटिक नहीं है काम करत है तई। दीदी उठावा। हम लइ जात ही ने। नाही, हम लइ जात ही, रख के आवत, उठावा। इहे या तू मनतू नाई, कुल अपने मन का करत हू, करिया होत जात हू है। इतनी गोर का चिट्टी रहू, तोहरी के ना केहू रहा। का करिया गोर, करिया गोर लगाए हऊ दीदी, जोन है चमड़ा आटे मोटात पतरात करिया गोर होत रहत है, जानू कि नाही? हम जात ही ऊपरे रख के आवत ही, फिर फटाक से आवत ही, काहे कि ऊपरे कुल हटाए ली, अगर बारिश होए ना तो कुल गोबर होइ जाए, कुल मेहनत पे पानी फिर जाए। जा होही धई दे। ठीक बा। हाँ, लइके जा फट से, धई के आवा। बतावा ले, आजकल के जुग जमाना में इतनी निक देवरान पाई है, भरतउ लेके जातउ, हमें कुछ करही नाई देतई। अगले जन्म में भगवान करई त ऐसे ही परिवार मिले, नहीं त मिलबई न करई। आवई चलई फट से, ओकरे बाद दई दई लेके जाई, धई दई घरे में। पूरा उपरी एकदम कोर्री भई बाटई, भकर भकर बरे। अरे हे, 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 खड़ंजइया आवा। का हुआ है सड़म्फा? ओ दिने बतिये कहे रहे जवन, याद बा है? हाँ, याद तो है। का भवा, कुछ देबू का? तू जानत हऊ है, तोहार जेठनिया तोहसे बहुत प्यार करत है। हमार जेठान तो हमसे प्यार करबे करथिन, ओमेन कौन दुई राय बाटे? काहे नाई बाटे? तोहसे नाई, तोहार गोर चमड़िए देख के नाई, तोहार आदमी जौन रुपयवा कमात है ना, ओसे। तू का करे हमका हमेशा भरत रहत हू? हमार दीदी इतनी नीक कहिन, इतनी सुग्घर कहिन, इतना काम काजी हिन, इतना मानत जानत हिन, तोसे रहाइस नाहीं होता का? अच्छा, तोहरे इतना पैसा आवत है तबे मानत हिन। अगर दम होई ना, 10,000 मांग के देखावा हमें। 10,000 के बात करती है, हाँ? तब का? अपने दीदी से वहाँ 50,000 मांग लेई ना, तो 50,000 तुरंतै निकाल के दइ देई, समझू? हमरे दीदी के ना इतना कमजोर जिन समझा कर, हमार दीदी लालची नाहीं हईन। हाँ, तो मांग के देखावा ना, 50,000 या तो 10,000। चला ठीक है, मांग के ना तोरा मुँहे पर अगर ना फेंक दे ना, तो हमरो नाम खड़ंजा नहीं, समझू? ठीक बा है। हाँ। खड़े खड़े झुरान जात ही, बदरी से घाम होइ गया। कहाँ रहि गया उ छोटका? ई त अउर कुकुरिया। हाँ दीदी। अरे पल्ला लइ ले। पल्ला लइ लेत ही, जानता हो। दुआरे मुहारे आई है, उहे पल्ला लइ ले। अब वहाँ केहू देखे का कहे, उनकर पतोहिए नाचता। एक तो ऐसे इतना कमर खोले रहत हू, पेट देख कैसे आधा बुढ़ापा गिरा रहत हन। अरे दीदी, सॉरी, इतना लेट होइ गया, हमरे गोड़वा में ना कांटा गड़ गई, निकाले लगे है। अच्छा। हाँ। चला ठीक बा, भर देत ही, ले चला फटाफट धरा। दीदी हो। अबे रुक जा, भर ले दे, तब दीदी दीदी करा। देखा त इतना बदरी घेरे बा। दीदी, हम कुछ कहइ चाहत ही तोसे। कहा, का भला लड़किया वहीं, अब का हम जानता ही रहे, खुशखबरी देबू जल्दी गई तू। कांग्रेचुलेशन हमार छोटका। अरे दीदी, बतिया सुनते ना बाटू, कांग्रेचुलेशन निपोरलेशन करतिया। हमरा लड़के उड़के कुछ ना होइया बा, हमका ना कुछ काम रहन तोसे। काव काम रहा हमसे? दीदी, वो हमका ना 10,000 रुपये की जरूरत रहन, उहे तोसे चाहत रहन। अच्छा, अबे बात नाई चला, जब होए त दइ देबई। एक आध हफ्ता के इंतजार करा, काहे कि पैसवा जौन रहा जानता, उहे नंदे के बियाहे में अपन खेत रेहन धराई गे रहा, त उहे कुल छोड़ाए है, तोहर आदमी भेजे रहा। अब कहाँ 10,000 बा छोटका, 1,000-2,000 चाहे त बतावा देई। हम सब जानत ही दीदी जानू कि ऐन वक्त पे ना तू बदलिन जाबू। हम तोहरे लिए चाहे जान निकाल के धई देब, लेकिन ना तू हमरे टाइम पे, हमरे वक्त पे कभो ना खड़ी होइ सकतू। आज तोसे 10,000 रुपये मांगी, तोहरे लगे नाई ना, काल के अगर तोसे 1 लाख रुपये मांग लेई, तबो तोहरे लगे ना रहा, समझू? हम कुल जानते तू का करे हमसे प्यार इतना जतावत हू और का करे हमका इतना प्यार करतिया। हमार मनसेधू अच्छा खासा रुपया कमात बाटे, पूरे घर के खर्चा चलावता, तोरो खर्चा चलावता, तोहार मनसेधू बियल्ला से घूमे टहरत है, महीना में कहूँ 20,000, 10,000 कमाई ले, तुहे बहुत बड़ी बात होइगी। हमरा मनसेधू के रुपया पर राज करतिया, और आज हम तोसे 10,000 रुपया मांगे, तो हमें 10,000 रुपया मना कर दू झटाक से। आए, थमहू क बोलै देबू? हाँ, कि ट्रेन बोला। चलाबू छुक, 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 छुक। मौका ही नाहीं देता हूँ छोटका। छोटका, तू ऐसन त नाहीं रहू जैसे आज बोलत हूँ, का बस होई? दीदी, बस। तोका बहुत मौका दे चुके और बहुत मौका दे के देख ले, कुछ उखड़ी नाहीं गवा, जानू कि नाहीं? अरे छोटका, का होई गयो बे आज तोहका यार? का होई गयो बा, का होई गयो बा? हमहिन ना बहुत बड़का गलत फैमिली में जियत रहे, जौन दीदी, दीदी, दीदी करत रहे हमेशा 24 घंटा, "दीदी बर्तन जिन माजा, हम माज ले, दीदी खाना जिन बना, हम बनाई ले, दीदी हियाँ सोई जा, दीदी हुआँ सोई जा, दीदी झाड़ू पोछा जिन कर, दीदी कपड़ा जिन धो, हम सब कइ ले।" लेकिन दीदी त आज हमका जौन नतीजा दे दिन, हम सोचे नाहीं रहे। 10,000 रुपये के नाते तू इतना जलील करत हू? हला ला अंगूठी हमार बेच के जा लइ ले। बस करा दीदी, बस करा, ढेर के ना जनवावा जिन। अपने नजर में अच्छा बने चाहती है का? हमका ना अच्छा बने कोनो फायदा नाहीं ना, हमरे सामने अच्छा बने के तोहे जरूरत ही बाटे जानू। अबे तक त नाहीं कहू अंगूठी ले बेच दिया। जरूर तोहका छोटका केहू चढ़ाए बा, केहू के चढ़ाए पे तू जिन आवा, हम ऐसन नाहीं है जैसे तू सोचत हू। जरूरत नाहीं ना कि हमका केहू चढ़ाए, हम पागल नाहीं, नान के बच्ची नाहीं है दूध पियत की नेपल लगाए हमें केहू कुछ पढ़ाई चला गए तो पढ़ ले। हमरे अंदर दिमाग बा, हमरे अंदर बुद्धि बाटे, हमहू सब सोचत समझत ही, देखत ताकत ही कि आखिर में के काव कैसे करता। बड़ी आऊ। और सुना, ई जौन उपरी है ना, कुल एका उठावा, ढोवा ले जा रखा, हम रखब ओखब ना, जानू कि नाही? आइन बड़ी। हे भगवान, पता नहीं का होई गवा छोटकी के। बतावल इतना दिन से हमसे रच के ऊंचे आवाज में बात तक नहीं कहत रही, और आज इतना कुल कह के चली गई। पता नहीं का होई गवा बाटे ये का, कतौ केहू कुछ कही त नाहीं देहेस। उपरिये धरई गई रही ने, चुरैलो त ना धैले गई रही बरजई पे। अब का होई गवा एका पता नाहीं। चली उपरी सुपरी धरी, समझाई तनी, पता नाहीं अचानक एका का होई गया, अइसन त ई नाहीं रही। अब धरहिन के पड़े का करब, नहीं त वहाँ बरस दही कुल भीज जाए, बड़वा रही जिम्मेदारी हम न उठाउब त के उठाए? हम त कहते ही रहे लई जाए के धई देई, ओई कूदी आइन दौड़ी कहीं, चला, चला, चला। पता ना केकरे फुलाए फूली हइन है, जेकरे फुलाए फूली होही जान जाब ना, तो ओका हम फुलाई देबै मार मार के। चली जल्दी जल्दी बटोर ले गेहूं सेहूं, आन्ही पानी आवत है, वहाँ भीज जाए, कुल बिस्तरा उस्तरा बाहरे बाहरे उहे उठाई लेई। एक तो अकेले ही है, उ गांड बाइक सोई हईन। का भो मारा पैसवा हमरे मुँह बरसात होई पैसा के। कैसन कुकुड़ी गाड़ी एस मा बनाए है उहे? अरे बहिनी पड़ोसन, तू सही कहत रहू, हमार जेठान ना खाली हमका पैसा पर इस्तेमाल करत रहीन। आज उनसे हम 10,000 रुपये माँगे ना, वो आपन औकात देखाइ दीन, कहिन हमरे पास पैसा नाई ना, बल्कि दू चार 10 दिन बाद माँगा, हम तोहका दइ देबै। हम उनकरे बरे इतना कुछ करे, लेकिन वो रचको ना समझेन। हाँ, तब का नहीं कहत रहे ने, अब पैसा वैसा नाई आवत का, तोहार आदमी नाई भेजत हन? हमार आदमी पैसा वैसा कुल भेजत है, लेकिन हम ना उनका खाली अजमावे चाहत रहे। लेकिन हम जान गए कि दीदी बहुत बड़ी स्वार्थी हैं, वो सिर्फ पैसा के लिए हमरे पीछे आछो आछो करत हिन और केथो के लिए नाई। तब का ना, हम तो कहते रहे हैं, अब का काम करा, उन्हें दाब दाब कुल नैहरे पठवत होइहीं। बस छोटका, बहुत होइ गवा जानू, अब ना हम एक न सहब, अब घरे में अलगौझी करवाए के रहब, चाहे कुछ भी होइ जाए, बहुत होइ गवा। हमका मीठी मीठी बोली बोल के फँसावत रहिन ही, पैसा ऐठै चाहत रहिन ही, हमार मनसेधू ज्यादा कमात रहनी ही बरे ना, हमरे आछो आछो पीछे पीछे लागे रहिन ही। वैसे रहत कौनो चीज माँगी देत नाई रहे, लेकिन जब से हमार मनसेधू कमाए ला, हमका अपन बहिन बनाइ लिहिन ही। अब तो जात ही ना, घरे में अलगौझिन कइ के रहब। तब का ना, अच्छा लाइन पकड़ लू हो, सीधा वही बात बोल दीहिन, हमें बोले के नाई पेराई कुल। हम तो चाहते रहन के घर में दुई चूल्हा होइ जाए, हम तो वही अगोरत रहे। हमार काम का हौ, आग लगाब, चुगली करब, हमार तो नाम ही हौ सड़म्फा।